हमेशा चिल्लात रहत है, कबो हंस ले करा, हंसे से खून बाढ़त है। बस, अब हम तो आप फायदा ढूंढू। कौन हमार मन फायदा बा? अब खुनवा तुहिन पीबू। और एक बात दीदी, भाभी जी क्या क्या है? कौन भाभी बे? अरे वाह, अरे बगलिया वाली बा, देखा। अरे भैया, हम गोभी मंगाए रहे, भाभी ना कहे रहे लावे का। अरे ऐसी के तैसी साले, ना क्या जो भी आते हैं। अरे महारानी, क्या करती है तू? उ बताई ना, खाना बनावत रहे। हाँ। गैसिया होई गया खत्म। हाँ। तो हमके बेलन दबा देना, सिलेंडरो का गैस निकल जाए। अरे तू पगला गई है, बेलन दबाए सिलेंडर का गैस निकल जाए? हाँ, निकल जात है। उ बताई ना, हमरे अम्मी के ना, जब कोलगेटवा खत्म हो जात रहा, हाँ। तो ऐसे धइक बेलना दबावा जाता, तो कोलगेट निकल जात रहा, तो ऐसे गैसियो निकल जाए। बहिन देखे। एकदम पागल है यहाँ का तू? हाँ? सब दिमाग खराब है रे, लोहा है, दबे ना, कोलगेट रहने, उ रहने प्लास्टिक। समझ दिया कि नहीं? हाँ, तो ई लोहा बा, हम कमजोर है, तो ज्यादा तोरे अंदर ताकत बा, तू दबा दे, ऐसे तेज से निकल जाए। का बताई, तू एकदम पागल ही न जान ले। देखा भाई, हमका पागल पागल हमेशा ना कहा करा, ठीक बा? पागल है ये, हद का कहबे? तो महतारी बाप लान जान लगे फंसाए चला गए, बस और कुछ ना। ओ नहीं, उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना। हेलो। हाँ जीजा। का बा हो? कुछ ना जीजा, कहते हम तोरे खिया आवत ही। ले, आफत आइ के जान ले। उहै निहाद यहाँ बहिन पागल, आ सार साला भुड़क्कड़। देख, हमका बार बार पागल ना करा दे, ये ना हुर दे फिर हम। अरे हम कहत है दोनों जने मिलके पूरा गौना में तांडव मचाई देबे जानता। अरे हम कहत है रहाई दे आवे कहो। नहीं जीजा, हम रास्ता में बाटे। अरे क्या बताई हम। अब हमरे भैया आवत बाटन। अरे भैया आवत हाँ तो का करी, आवत हाँ तो चला, आवत हाँ तो आवा, फिर का बताई अब। जा तनिक चिज्जी उज्जी ला लो, हमरे भैया बहुत चिज्जी खात हैं। चिज्जी नहीं तो पिज्जी, पहली बात ये पगलप्पन न करे, का हटावा। सिलेंडर खत्म बा, जा चूल्हा पे आपे खाना बनावा, ई निकले नुकले ना गैस हमा से। हम इतने नीक है, चूल्हा पे खाना बनाउब तो करिया होइ जाब। करिया ना, यह सिलेंडर उठा के मार के तो बाहर फेंका, पूरा फूट फाट जे, मूड ना खराब करा, मैं बता देता ही। समझ दिया कि ना? हाँ, तो तू इन दवाइयो करउबे, इहो जान ले। गइली बाजार गोरिया अंगार, आशिक पछाड़े पे मार रहन धक्का, घूंघट तीरे दाब, गोरी गोलगप्पा। ऐ, ई कौनी जगह निकरिए हम? ए, दूर दूर तक कतो रास्ता ही ना देखात है। ये बड़क के मोट के मेड़ है बस। तो पता ना केथा बिना हम घरे से निकरा रहे। क्या बताई? रुका तो, हमेशा खान फिर जीजा के लगे फोन लगाई, पता चल जाए भाई कौन काम रहा। हेलो, हाँ जीजा। हाँ। कहा था यार, हम एक जगह जात रहे हैं। हाँ। पता ना कहाँ यार, भुलाई गया ही यार, तोका पता है हम कहाँ जात रहे हैं? आ, साले नइके शुरू कइ दहा ड्रामा, हमरे न खिया आवत रहा है। अच्छा, अच्छा। एक काम करा। हाँ, हाँ। आवा, वैसे आलू ले आया। चला ठीक है। हाँ। ए, चला रहे दे, दिमाग के कनेक्शन हमरे कट जात है, हम भुलाई जाई कहाँ जात रहे कहाँ ना। पर हेमस कौनो में जाई यार, जौन रास्ता, ओ, एक गाड़ी जाती है, वही रास्ता से चलता है। जमाना आटे, चली हम अपना तो अपना बनाए खाई, और एक साथे जौन आओ ना हो तो कोई के खवाई। भगवान से यह विनती करब कि आदमी के जौन आ बियाह ही न कराए, जौन आटे रणुए मार डावे चले। जय राम जीजा। खुश रहा, खुश रहा। क्या जीजा, कहाँ ई लकड़ी उकड़ी तू लइ जाता है? दीदी हमरे कहाँ गई? अरे तोहरे दीदी जाए बिलाई जाए। काहे उल्टा सीधा नवे बोले, हमरे दीदी के बता देत ही तोका। हाँ तो जा क्यों नहीं उन्हीं से पूछा कहाँ गई बाटी, ओलरी होई है कतौ। खतम होइ गया है, लकड़ी लइ जात है खाना बनावे बिना। हाँ, ठीक है, चला बनवा, भूखी लाग गया है, पैदल आवत है। हाँ, भूखे लग गए है, पैदल आवत है, साले भुलक्कड़। ई बताओ, तोसे कुछ मंगाए रहे हम? हाँ, मंगाए रहे, लाए बाटे, हल्के में ना ले हमका, ठीक है। कै रुपया गया? फ्री में पाए हम। फ्री में? कबे, कौने दुकानदार से तना तो परिचय बना ले जो तोका फ्री में दई दिहिस? हम दुकान से लेबे ना भाई। हाँ। हाँ, वही सड़की अब धरी रही, ले ले। देखिए, एक नंबर का है ना? ससुर के नाती, तोसी मंगाए रहे आलू, लाया बालू। हैं? और हम कहा था एक नंबर के है। अहो, फोनवा कहे ना रहा कि बालू लेता है, आवत है। फोनवा नहीं कहे रहे, दिमाग खराब है तो है, हैं? फोनवा बालू कहे रहे, हाँ, खनवा बनाई सब्जिया भाई अलुइया का। अच्छा, तो एका मतलब हमरे भुलाई गए हम। भुलाई गयो? दिमाग को वैसे लगाए के हाथ मार दे, वैसे फूट फाट जी, बताई देता ही। साले नहीं के पागल घंटी आइ गया, साले हमका पगलवावे तू। एक काम कर, जैसे आए वैसे तो लौट जा, समझता है कि नहीं? नहीं, नहीं, बाबू कहे है ना, जाए के। का कहे? अरे बाबू। अरे यार जीजा कुछ कहे यहाँ। अरे यार। ए, का बताई? याद ना आवत है यार, कैसे रहन है। हाँ, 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 धान बेचवावे के कहे यहाँ। धान बेचवावे के? हाँ, हाँ, कहें कि लइ जाए, उ जाए बिट्टी धान जितना हो ना, सब ओकर ढोआ के बेचवा दे, हाँ। बस साले एकदम पागल है का, हमार धान बेचे ओचे के नाई बाटा है। सारे नहीं के बाप पूत ऐसा ऐसा दिमाग लगाता, खाए बिना मर जाई हम। जीजा, 1 मिनट रुकबे। काहे का? बाबू के लगे फोन लगा के पूछ ली, केथा बिना भेजे हैं, हाँ? अच्छा, अच्छा, पूछ ले। हेलो बाबूजी। हाँ, पहुँच गया बेटवा। अब वहाँ पहुँच तो गए बाटे। अच्छा, ये बतावा, तू केथा बिना दीदी खिया भेजे हा? ससुर के नाती, तोका धान पीटे बिना भेजे ही, ढोए उनके पिटवाए दे हा। अरे, ई तउ कहा था धान बेचे बिना भेजे हैं। अरे ससुर के नाती, भुलाई गयो होई साला। अरे, तो हम कहा था, काहे के इस तरह आफत भेज देते, हमरे जीव के काल करावत है। अरे गवहिया रिसियाई, हम सोचे तो है कमुआ हो गया है ना सब। बोले का जिन बसा देते हैं, हमार कमो चाहे हो चाहे जिन हो, एक ही बिटिया बाटे, उ तो है जान ले, एकदम पगल घंटी बाटे। बताओ, सिलेंडर लाई तो का बेलना से रगड़त रही से, हैं? इस तरह। जीजा आराम से, बाबू कमजोर बा। का? काने के पर्दा। पहले लड़के पर्दा पहले का हुआ कमजोर बा, समझता है कि नहीं? ठीक, ठीक आए बाबू, रखत है, पीट के अउबे। ठीक है। उ, हम भुलाइ गए रहे और बेचावे के ना पिटावे के कह रहे। हाँ, तो एक काम करे, लकड़ी उठावा। का होए? अरे, लइके चल बे घरा। अब आया तो काम करे बिना आया तो लकड़ियो लइके आवा। ओ, ए, रुका। का बा भैया? सुने तो आप पगला सरवा बा का? हाँ, आज तो वह यार। अरे, केथा बिना हमरे नहीं भेजे रहे हो? अरे यार, उधार पैसवा जौन लइके आए, उहे मांगे बिना भेजे रहे। और उनका समझाए ला, ठीक है ना? गरहन तो आप पैसा मांगे, हमार भैंसा खोलत रहन। अरे यार, समझ ना आए पावत भैया, असल में उ साला है भुलक्कड़ यार। भुलक्कड़ आज का करे, ओका भेजबे करा था फिर। अरे तो एक काम करा, फिर दे दे, तू ही दे दे। अब हियाँ ले घूमत थोड़ी है गठलाई के। मारे औरत ना ओका। नाही मारे ना, हम चीन्हत रहे यार। का बताई, ऐसी साला चुड़िया क्या, का तो बताई। अरे ओकर दवाई, दवाई कराए जा, का रुका बताऊ जा, बेचारा भुलक्कड़ है तो ओकर दवाई करावा। अरे तो यार हम काहे दवाई कराई यार, हमारे यार सास ससुर करावे दवाई यार, हम काहे कराई यार? अब तो हर सीजन में बुलवाए लेते हैं, ओकर जौन सीजन में काम रहत है। ए भैया, बोलवाए ना है ना भाई, वो अपने आप चला आए बा। तो अपने आप चला आए? हाँ। चलो ठीक है भाई। अब पैसो दे दे है यार भाई। अरे एक आध महीने में दे दे। अरे यार, तोका से एक पैसा दे ला ना रहते। अरे ये धनवा बेचा तो दे दे भाई। कहाँ गऊ साला? ओका बुलाओ तो आज दू चार लाठी ओकरे हम लगाई दे भाई। का भा? अरे का भकाओ? बताओ ले, हम भेजे रहे भगत किया पैसा मांगे बिना, तू उनके भैंसा खोलत रहन साहब। तो हमन कौन दिक्कत बा? अरे हम कहा था दिक्कत काहे नहीं बा? हैं? चोर चोर कहि पीट पाट दे तुम, तब हमरे ऊपर इल्जाम लागत। क्यों जिजुआ खिया का रहन हुई मारा गवा। का हमेशा चिल्लात रहत है? कबो हंस ले करा, हंसस खून बाढ़त है। बस, अब हम तू आप पे फायदा ढूंढू। कौन हमार मन फायदा बा? आ खुनवा तुहिन पीबू? हैं? बतावा। ज्यादा ना मूड ना हमार खराब करा, बता देत ही। हाँ। का बा जीजा? तोरी अरे, अरे। ई बताओ, तोका हम जब भेजे रहे पैसा लावे बिना, तो का करे उनका भैंसा खोले के रहते? ओ जीजा, जात रहा रास्ता में ना, तोरे गाँव में दो चार मनई मिल गए, उन्हें बैठ के बतलाए लागे, जात भर भुलाई। साले भुलाई गया तो घर लौट सकत रहा है, हैं? घर लौट सकत रहा है। तू हमरे भैया के मारा ना करा, बता देत ही, हैं? अरे यार, तो का भा, जो ना भैंसा खोल के लाया होत रहे, तो जब पैसा होत तो देते, तो भैंसवा छोड़ दे। हाँ, एकदम बात सही बा। दिमाग तो सही लगा इसे। जा भैया, खोल ला। नहीं, अब भाई, अब खोले खाले ना जा, समझत है कि ना? काहे का? अरे बात भाई, कहे एक महीना में दे दे भाई। हाँ। और एक काम करा, बोरिया बिस्तरा उठावा, निकाल ला खट से हियाँ से। नाही, अब हमरे भैया ना जइहैं। अरे हम कहत है तू बहिन भाई मिल के हमका हियाँ कोमा में कइ दे जाबे, ओकरे बाद जौन आटे दवाई पैसो ना रह जाए, अगर यह करनी रहे तो। तू पगलेट हवा ससुर नहीं के भुलक्कड़। जब उनके भैंसो ला लेंगे ना, पैसो देंगे, ये दवाई करा उठे। अरे भैंसा का नाम लिहो तू। और एक बात दीदी, भाभी जी क्या है? कौन भाभी बे? अरे वाह, अरे बगलिया वाली बा, देखा। अरे भैया, हमको अभी मंगा रहे, भाभी ना कह रहे लावे का। अरे ऐसी के तैसी साले, ना के जो भी आ जाए। ला के दी। तोड़ डालो पहले तो। अरे। जीजा, महाराज जी के सामने बेइज्जती होती है हमार, तोरे खिया आई। पहले हमरे हियाँ आज का तू गाँव भर के मेहरारू में इकट्ठे कर लेबा, हैं? जय घरे जाबे उठा लेबे उनका। अरे जा ए भौजी, अरे जा, ई साला भुलक्कड़ है। अब का करी जो ना भुलक्कड़ आई तो? तू का का भेजबे करे थे, तू सब सामान वही लावे। तो का करे आवत हूँ? यहाँ बैठ के खाए आवत हूँ? धान पिटावे आई है। ना, हमार धान ना पीटा। तू एक काम करा, चला जा बस, समझता है कि नहीं? फिर के पीटे? तू पीटबू और के पीटे? हाँ, हाँ, हम तो ना पीट पावा, हम थक जाइत है। थक जा तू, आ दोनों बहन भाई जान ला का बताई हम। साला एक काम करी, पहुंची ससुरारी, वहीं बुढ़ऊ गिरा कचरी हो जाए सही। ए जीजा, रुका यार।